मैया, ऐसी हम कहत रहे ना, ऐसी हम कहत रहे, जल्दी आए बहिनी, जल्दी आए, हाँ। लेकिन का बताई, हाँ, इहाँ ते का पहिले बताइ दिए रहन कि ई देर करत है, जानत ही सजे सबरे मेकअप करे में देर लग जात है, हाँ। आ देखत है बेटउआ, का बताई, हाँ। अरे मम्मी, तुहू हऊ, आ मौसी के यहाँ आई गए हो। जानत ही हर बार के बात बाटे, जब जब आवत मौसी के यहाँ, तब तब ये हाल करत ही ऐसा, हाँ। तब तू आवत ही मौसी के, पता नहीं कौन महाथी वतना मौसी के, हाँ, नहीं कि हमें गुस्सा लागत है। चुप रहत है बेटउआ, बे, ई बे करत यात है, हाँ, नहीं कहता हूँ, हाँ। अब बहिनी से दुश्मन करी का का? अरे कुछ भी हुआ, लेट करत ये तो का बे, हमार बहिनी तो है वे, हाँ? हमार दुख सुख में हमार साथ दिया थी, हाँ? और हम उनका दुख सुख में साथ दी था। मम्मी जल्दी करा, ठीक बाटे, जल्दी बुलाओ मौसी का, हाँ, नहीं का ऐसे गड़िया स्टार्ट करे नाहीं रहा, तेलवा बहुत खतम हुआ था इ गड़िया में। अरे या बसंतिया, बसंतिया रे, जल्दी आवता बहिनी, तो भौजी उधर इंतजार करत है कब दिन कब से। ई जानत नाहीं बा बेटउआ काहे एका लेके जात है। हाँ। अरे काना भी गिफ्ट मिली है भौजी, हमें लोगन के दिया फुसलाए के हम एका लइ लिया बा, के जबकि बहिनी हुआ, हई वाला ज्यादा नीक बाटे, तू एका लइ लिया, और निक्का वाला हम लइ लिया। हाँ। बसंती, ए बसंती, अब आहू जा बहिनी, जल्दी चला, जब मेकअप हो सब बचा होई, अम्मा कही ली हो, चला जल्दी से। आयो दीदी, आई गई हो? हाँ बहिनी, का जनी का कब से तुम्हें बुलावत है, का करत रहू घर में तू इतना देर से, जो हमार बतिया नहीं सुनत हो दादा। अरे ये दीदी जानती नहीं, ये सोचत रहन बड़का बैगवा लेके जाई कि छोटका बैगवा लेके जाई। जा भला बन नहीं का, अब बैगवा के का करे लेके जात हो, कोनो रहा खाती जात हो का? सिर्फ रक्षाबंधन बनाही तो जात हो बहनन के, और रक्षाबंधन बाने खातिर बित्ती भर बैग ले जाओ, ठीक बाटे? हाँ, और वहाँ से झोरा तो एक पन्नी तो लेके अइबे करबू भौजी के यहाँ से, हाँ? वैसे सही कहत हो जिद्दी, राम जाने भौजी लोग तब किया जौन दिहे रही, तब की तो झुमका ले मान गए रही, अब की तो हार ले मानब, हाँ, हार ले। सही, सही कहत है रे बिट्टी, चंपी तुलतिया रे, एकदम सही बात कहे। अरे बड़ा मजा आई, बड़ा मजा। हाँ दीदी। अब की भौजी से हार मांगब, हाँ। अरे, राखी बनाई हमके हार चाही। हाँ दीदी, हाँ, सही कहत है यार। लड़कवन के ना लेके चलबे? अरे दीदी, तू आयु, अभी ने जाए के बाटे रक्षाबंधन में बांधे के तुरंत आई के बाटे तो का इन्हन के लेके जाए दीदी, जनबे करती। हाँ, नहीं का, अब बूढ़ा ही संभाले खाती है लड़के भड़कन के। हाँ, तो ई नाते चलत है दीदी, हम ही चल के घूम टहल लेते हैं और एकर पापा तो छुट्टी बाटे और एक दिन के बुआ तो आए हैं संभाले खातिर, खाना पीना वही बनाई है आज। हाँ, ई नाते हम खाना वाना कुछ नहीं बनाए गए है। अरे तोहरे लोग ना भाई बहिन का प्यार होत है, सिर्फ इको ना गिफ्ट फिफ्ट के जरूरत रहत है, ठीक बाटे? मम्मी और मौसी तोहरे लोग तो गिफ्ट के पीछे मर जाती हूँ, हाँ, तो अपने भैया लोग के लूटत हूँ, का 2 रुपया के 10 रुपया के राखी नहीं रहत है, उतना तो तोहरे लोग खर्चा कर डरबू लाख तक। ये तोहरे लोग के बातचीत खत्म हो गए हो जा, तो चलो हे मौसी, ये मम्मी, चलो बैठो, ठीक बाटे? हाँ, तोहरे लोग तो एकदम परेशाने हो जाते हैं। तबे भैया, हाँ, तबे भैया नहीं आए ना, जानते हैं भैया तोहरे लोग के हलिया ना, हमें पटे दिन भैया ही नाता। हाँ, अब की तो हम ना आए तोहरे लोगन का साथ, हाँ। एक थप्पड़ लागी ना, अब की ना आए हमारे साथ। सिर्फ एक दिन का बात बाटे, इनके लोग के तो कुल याद आई जात है। सही कहा तू जीजी, लड़का बहुते ज्यादा बिगड़ गया है ना, चाहे छोटवार हो चाहे बड़वार हो, चढ़ते जवानी बिगड़ गई ना, हाँ, इनके लोग, हाँ, कब्जा नाहीं रह गया है ना। छोटवारकन के देखा था, फोन ले ले घूमत हिन गली गली है, मोरी मैया, हमरे गाँव में तो कुल वैसा है ना, हाँ, और छोटवारकन से बड़वारकन पूरा फोन के दीवाना है, फोन के, हाँ। आ हमरो कलुआ कहत रहे कि अरे मम्मी हमें फोन दिला, हम कहे, मारब एक थप्पड़ ना, फोन फोन रह जाई। हाँ, पापा के फोन बाटे, पापा के फोन में पढ़े को पढ़ा, नहीं रील फील नहीं देखे के बाटे, हाँ, वह डांट के रखे है, नहीं तो फिर वह बिगड़ जाता है। हाँ, अब सुधरा बाटे वह जाए का। सही, सही बात है, जब तक नौकरी फोकरी ले ना ना, तब तक फोन में हाथ ना दे उनका लोग के। हाँ, जब तक नौकरी पावे ना, तब तक फोन अपने पैसा को वैसा खरीद नहीं है तब तक। सही कहा था दीदी, ना तो फोन वोन दिया नहीं है इनके लोग का। अरे चला खा कि नहीं चला खा, तोहरे लोगन का बताई दियो, हाँ, जाए खा कि नहीं, नहीं तो हम लौट जाई घर, ये छोड़ दी मम्मी का। हाँ, तो लोग जाओ ऑटो फोटो से चाहे जैसे मन के बस। हाँ, नहीं तो तब से हम गाड़ी चालू करके रखा है, इनके लोग का बैठक नाव नहीं लेता है। हाँ, अब मम्मी जल्दी चला खो चलो, नहीं तो हम जाती सही में। हाँ, हम उसे तुम का कहा थे, चला खो चलो, नहीं हम जात है। हाँ, राम जाने, मामी उमी कभी जा खोई, हाँ, मामी उमी तो इंतजार करत है तोहार। हाँ, चल दहिजरा पुतवा, चला यहाँ जकटवा नहीं का मर जात है, एकदम बतुआ देख लेता है। एकर बपवा मर जात है, बतुआ देख लेता है, और ये मर जात है, एकर भेवा मर जात है, हाँ, नहीं के गुस्सा लागत है। अरे बहिनिया, तहूँ है जौन में लड़कन का डांटे लागत है। चलो भैया, चलो। आ का बताई भैया, बाबू, बहिन लोग, रक्षाबंधन ना बहिन और भाई के एक चीज जतावत है कि बहिनी कितना प्यार करत हिन अपने भाई से। हाँ, कुछ भी कर सकत हिन अपने भाई के लिए। हाँ, राम जाने भगवान जाने, भैया के लिए ना हम खुद मिठाई बनावत रहेन अपने घर से। आज हम बनाए हैं मिठाई ले जाए खातिर अपने भैया खातिर। राम जाने कहते हमरे भैया के ना, भगवान जाने कहते। खोवा के मिठाई इतना अच्छा लागत है, दूध के बना मिठाई इतना अच्छा लागत है कि का बताई। हाँ, खुरमा तो वे जनवा दे दिया तुम खाते खाते। हाँ, छोट छोट रहन वही लोग खूब खात रहन खुरमा। हाँ, राम जाने बहुते बहुते नीक लागत रहा। और बुनिया भी बहुते नीक लागत रहा। बेलिया के जौन बनत बुनिया बहुते अच्छा रहा। हाँ, ऐसे हम अपने भैया है लोग के खातिर अब बनाऊ है दूध वाला मिठाई, उनके लोग के बहुते नीक लागत है ना, बनाऊ लिए है दूध के मिठाई ढेर के अपने भैया खातिर, अपने भौजिया खातिर बनाए है। ऐसे कहना बात नहीं बाटे कि भौजी खातिर नहीं बनाए है, भौजिया खातिर बनाए है हम अपने। भौजी का हमें गुलाब जामुन बहुते नीक लागत है वन्ने ना, तो वो गुलाब जामुन बनाए है उनके खातिर। हाँ, कहत हैं कि बच्ची तोहरे हथवा के बहुते नीक लागत है, तो भौजी खातिर हम लेके जाते हैं। हाँ। का बताई, अपने भैया लोगन के हम चिढ़ावत रही, कौन गाना गाए गाए, जब भौजी ना आए रही तब। अरे सुना ये भैया, अरे नहीं चाही चांदी सोना, नहीं चाही पैसा। तो हमार भैया का कहत है, तब का चाही रे पगली? अरे नहीं चाही चांदी सोना, नहीं चाही पैसा, राखी बनाई हमके भौजाई चाही, राखी बनाई हमके भौजाई चाही। अब तो हमार भैया खूब हंसत रहे ने तीन का तीन। हाँ, राम जाने कहत है। जल्दी में जब भैया ना भाभी के 1600 के साड़ी दिलाई ने ना, तब हम काव कही ने। अब सुना भैया, बाबू, बहनी लोग, हम काव कही ने, सुना। हे, भौजी के देला है 1600 के साड़िया, भौजी के देला है 1600 के साड़िया, हमरो के चाही भैया सूट ना, हमरो के चाही भैया सूट ना। आवे दे अब की रक्षाबंधनवा, हम तो जाबे रूठ ना। आवे दे अब की रक्षाबंधनवा, हम तो जाबे रूठ ना। का बताई भैया, बाबू, बहिनी लोग, हमार बेवे, हमार बेवे एकदम का बताई, गइन कि 1600 का नहीं, 20,000, 20,000 के सूट लेके आए, तीन के तीन, हाँ, एक ठो नहीं, तीन ठो, हाँ, कहिन भैया, बहिनी तू तो रक्षाबंधन वंधन के ना रूठा कर, ना हमार हाथ कलाई सून रह जाई। तब तो हमारा जौन आस गिरे लागल, जौन आस गिरे लागल कि का बताई। लेकिन हम काव कहिल कि चंपा बसंती भतरा काटे नहीं के जल्दी ना आ पावे रे रक्षाबंधन बहाने। अरे ये मोरी मैया हो, लागत है हम अपने भेवन के रक्षाबंधन बहाने असो नाई जा पाई रे दादा। इतना तैयारी करे है। अरे हमारे मोरी मैया हो, जिनको अगर पापा भी नाई चलत है, हम करे तो करे का न गई। अरे का भवा बड़की जीजी, का उदास है आज रक्षाबंधन हो जावा? अरे का बताई रे ललकी बहिनी। अरे का भवा हमार बड़की जीजी, अब बताओ तू नहीं, अपन दुख बताओ, जब तक दुख बताइबू नहीं तब तक कैसे तोहार मन शांत होई? बताओ, खुल के बताओ अपने लोग। अरे ये ललकी, जानते नाई, चंपा बसंती भद्र काटी नाई आवत है, जल्दी की आए जाई, देर करत है, इन्हें जानत ना कि उनके भौजैया, तीन भौजाई है, उन्होंने लोग के जाए का रक्षाबंधन बाने की नाई जाए के बता। और देखो के बज गए, 10 बज गए दादा, इतना दूर हमें जावे के रहते, 2 घंटे का सफर है, कम से कम 2-2:30 बज जाई है। जल्दी नाई हमार बेवे जब तक हमें राखी नाई बनवा लेती न हमसे, तब तक खाना नाई खाती न, पनिया नाई पीती न रे मोरी मैया। हमहू अपने भेवन के बिना राखी बाने, खाना पीना, पानी वानी कुछ नाई पीती न। बस हमरे ये चिंता होत बाटे, हमार भेवन के तबीयत ठीक रहे। हमन भद्र काटी नाई है पावत की आई जाई। या बड़के जीजी, बुरा तो बनथिन तबो, जैसे उनके भैया वैसे हमरे लोगन तो भैया होते ना। हाँ, बताओ। और तुम्हें जाए बाटे 2 घंटा सफर करके, हमें तो 3 घंटा जाए बाटे जिज्जी, तो हमार का होई? और दखिनहियो के जाए के बाटे, ओकर नचकेरे बाटे तो का बहू तो जाए के बाटे जिज्जी। उहे तो ललकी जी है, हमें कुछ नहीं समझ में आवत बाटे, करी तो करी का? बिना राखी बन्हाए बूढ़ा हमें लोगन के ना जाए दिए अपने बेटवन के, अपने बिटियन के महाती रे बेटवन के, हमन के नाय महाती, हमन के नाय जनती बुझती। हाँ वन्ना। या जीजी तू रो ना जीजी, कपरवा दर्द हो जाए, भूखी प्यासी हो, अब हमहू भूखी प्यासी है, तुम्हें देख लेती रोज तो हमारा आस निकल जात बा जीजी हो, सिरा दर्द होए लागी जीजी, ना ना रो। ए या मोटकी ललकी, या दखिनहिया, कहाँ हरिया तन्ने? हमार बिटिया आए बाटे, लइका या मिठाइया, रक्षाबंधन बान्हे अन्ने, फिर जो तन्ने। सबर खत्म होइ गए, आ गई, आ गई चंपा बसंती। अब बान्हे रक्षाबंधन उनके लग, फिर हमरे लग जाई जल्दी से। हाँ जीजी, चला चला, देखी का करत है उनके लग, चला बनवा दी, आ जाई। अरे बहिनिया, बान्ह जल्दी से रक्षाबंधनवा, काहे कि तोरन के भौजी लोगन के लेके जाए के है, जल्दी ले बान्ह, जल्दी बनबे तबे लेके जाए पाइब जल्दी, उन्हन दोनों मिली, तीनों मिली के। जनबे करत है, और दोनों भेवे हइये नाई हैं, तो हमही के छोड़े के परी। हाँ, और दोनों भेवन के भी संतिया हमरे बान्ह दिए, ठीक है बहिनिया? हाँ, और बान्ह जल्दी जल्दी चंपवा बसंतिया, जल्दी जल्दी बान्ह हम। अरे भैया, तू कहाँ इतना जल्दी कहाँ बाटा? अब बहिनी से 15 दिन बाद ही मिलत है, इतना बहिनी के इंतजार नहीं कर पावत है। हाँ, हाली हाली रक्षाबंधन बान्हे का मने ऊ हो, हाँ, हलुआ हो का? मने अपने गानो गीतियो ना गाए तोहरे लिए। इतना भौजी लोगन से प्यार करत, जन उनके लोग के छोड़े खातिर अपने बहिनी के त्याग दिया थिया। हाँ, हमार उ के कहे नाई मतलब है बसंतिया का, चंपवा का, इतना इतना भड़कत है ये। कुल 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 समझी त ठीक बाटे, तोहर का कहे मतलब है। देखा तू बड़की जीजी भतरा काटन लोगन के, इन्हन इन्हन जान जाने कहा था ना, आ जातिन जौन लड़ाई झगड़ा लड़ातिन कि का बताई। आ सही तो कहाथिन बड़े जने, कोनो गलत कहा था है ना? चुप रहते ललकी, तो हूँ है बात के बतंगड़ हो जाई, हाँ नहीं का। ये बूढ़ा, आ तू ही नहीं कहती अपने बिटियन के समझौती नहीं कि बांध दे चुपचाप, का झगड़ा लड़ाई करत है। अरे या चंपा, या बसंता, अरे बांध दिया बहिनी रक्षाबंधन नीक नीक, हाँ, आरती वारती कइके बांध दे, टीका फीका लगाए का। बानी त माई, हाँ, तू आयो, भौजी के बोले लागत है, भौजी के ओर से, हाँ, हमहू समझी त कुल। बान्हा चाहे जौन करा दादा, जब तो बोले बेकार बाटे, भौजी ओर से नाव लगा दिया थी, बोला, हाँ, नहीं का। अरे चंपा बसंती बहिनी बनती नहीं बान्हा, ऐसे कैसे बांध दी भौजी, हाँ? और गिफ्टिया हमार। हाँ, हाँ, भैया, गिफ्टिया कहाँ बाटे? बड़के जीजी, इनके लोग ना गिफ्टिया खातिर मरी जाता है, ई रक्षाबंधनवा नहीं बांधे जाता, इनके लोग का मायने रखा था। सही कहा था बहिनी, एकदम सही कहा था। हाँ, इनके लोग का गिफ्ट, गिफ्ट, गिफ्ट चाहिए सिर्फ। हाँ, मने रक्षाबंधन में इनके भैया कब से हथवा खड़ा करे हैं, बांध नहीं पावत है ना। अरे बहिनी, बनती नहीं, आ गिफ्टिया लेकर नैया लेकर आवत ही आता, जैसा बांध होबू वैसा गिफ्ट मिल जाए तुम्हें। बान्हा थे भौजी, आ गनवा गनैया गइबो कि ना गइबो, हमरे बेवा का रक्षाबंधन माने जाता है। ए बसंता, चंपा, आ जे गावत है, जे बान्हा था ना, वो गावत है गनवा, हमरे लोग नाई गावती ना, गाव और बान्हा। तू ना सिखाओ भौजी, ठीक बाटे गोरहर का, तू ना सिखाओ हमरे लोगन का। हाँ, तोहसे हमें ना सिखाए के बाटे भौजी। ए बड़की भौजी, गाओ, तू गाओ गनवा तो हमरे लोग बानी था, हमरे लोग का ना याद गाना पीना गावे। अच्छा गाई था, गाई था, गाई था भगवान, गाई था, बान्हा तारे लोग गाई था। हाँ, गाओ भौजी, बान्हा था। है, इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। ले बसंती, अब तोर बारिया। मेरी राखी का डोर, इसे समझो ना कमजोर भैया, दे दो कलाई बहन आई है। मेरी राखी को डोर, इसे समझो ना कमजोर भैया, दे दो कलाई बहन आई है। इतना पावन है ये मौसम मेरा, इतना पावन है ये मौसम सदा, भैया खा लो मिठाई बहन लाई है, मेरी राखी का डोर। मर गया रखिया। ना, मर गया। देखा तो जीजी, आ देखना कहाँ रही है, मर गई है ना इन लोगन के लिए गिफ्टिया लेवे बिना। ले बाबा, हले तारे लोग का गिफ्ट आइ गया। ये देखना, ले आई गिफ्टिया चंपा बसंती, हले ले लिया, हमरे लोग जाता है यहाँ। या चंपा बसंती, एक जन के हरवा सोना का पाए बाटे, आ एक जन के अगले रक्षाबंधन के दई दिया, चाहे जे लई ले का। हम लेब बच्ची, ठीक बाटे, हम लई लीते, हमें काहे ज्यादा जरूरी बाटे। हाँ, हमरे पास रही वही नाई गया रहा, हम लई लीते, ठीक बाटे। हाँ, ऐसा कैसे तू लेबो दीदी, हमरा पास नाई बाटे, हम लेबे, ठीक है? हम बड़ी है कि तू बड़ी है? हम लेब, ठीक बाटे, तोहरे समझ में नाई आवत बाटे का? हम लेब, ठीक बाटे, बस फाइनल हो गया। ला भौजी लावा, हमें दे दिया, मान गई है। ऐसा कैसे तू ले लेबू? कैसे हम मान गए? हम लेब, ठीक बाटे, भौजी लाओ दिया, हमें दिया, ला भौजी। एक बात समझ में नाई आवत बाटे बसंतिया तोका, हाँ? कहती हम लेब ना, हम बड़ी बड़का आई, हम ही लेब बस। अब बच्ची, एक जने लाई ले, चाहे ये का झगड़ा लड़ाई करत है, अगले रक्षाबंधन का दई दिया ना एक जन के औरा। हाँ बच्ची, लोग जनबे करे तू सोना वाना कितना महंग बाटे, ई तो तीनों जन के कमाई लग गया, हाँ, तो लोगन के गिफ्ट लेवे खातिर। अगले बार भी तार लोग एक ठू एक जन के दई उठी लाई मिल के, हाँ? अलाई ना लेती हो। ए भौजी, आ बड़ी बड़कवा हम आई ना, तो हमें लेवे के चाहे कि एने लेवे के चाहे? इतना सुंदर हार बाटे, ई हमरा ही ऊपर नीक लागी। कहा थे ना दीदी, कहा थे ओका हम ही लेब, हाँ नहीं, कना झगड़ा हो जाए, झगड़ा है आपा। आ तो कई ले झगड़ा, ठीक बाटे, लेकिन हम उ लेब तो लेब, हाँ नहीं के। तोहरे समझ में ना आवत बाटे, हाँ? हम लेब तो हम ही लेब, तब की ऐसे तू शर्माला, लाऊ, लॉकेटिया लाई लिया रहे, हम कनवा में का पाए रही ना, हाँ? अब की तो हम ही लेब, हाँ नहीं का। छोड़, छोड़, भतरा काटी नहीं का, छोड़, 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 हमें छोड़। अरे मोरी मैया, का रे भतरा काटी पेटवा फाड़ दिया बा हमार, का रे? घुस बा हमारे पेटवा में का? घुस जाब रे, घुस जाब, कहते हम लेब ना, हम ही लेब बस, हाँ। ऐसे कैसे तू लेब, हाँ? कहते ना दीदी, मारे मजबूर ना कर, हाँ, चुप चुप लाई ले, ठीक बाटे, हाँ, झगड़ा लड़ाई हम नहीं करत हई। कहते ना छोटकी, माने जो कहते बताई देते, हाँ। अरे बहिनी, का करे झगड़ा लड़ाई करे लागू तारे लोग, हमें लोगन के लेट होता बाटे बहिनी, हमें लोगन भेवा भूखा होई, हमरे लोग भूखी हई। हाँ, आ जात हई, हमरे लोगन के जाए दे, झगड़ा लड़ाई ना करे, लाई ले, ठीक है? ये बड़का, तू माने जाओ, आ छोटके लाई ले। भौजी, तोहरे लोगन के गलती बाटे, हाँ, आ जा दिला नहीं रहा दू ठू, आ छोटे छोट बनवा लिया होते, लेकिन दू ठू लेके आए होते। हाँ, अब झगड़ा करवाओ तो तारे लोग रक्षाबंधन के त्योहार का। अरे हाँ दुल्हनिया, गलतियाँ तो नहीं का बाटे, जब बनवाते रहे तो का छोट छोट बनवा दिया, और दोनों मिली के कौन जरूरत गढ़ू पड़ू बनावे का? अरे या सासू अम्मा, कहिन कि गढ़ू बनवा दिया, अब तो इनके लोग के बिटिया बेटा के शादी ब्याह में काम आ जाई, दू ठू तीन ठू बन जाई वही में। हाँ, बार बार के दिया था? हाँ, एक के बार दई उठे, आ एक बार बनवा देबे। छोटका या बड़का करती कौन जने लाई लिया, जो एक ठो शांति से लाई लिया, तो कौन दिक्कत रहा? इनके लोग झगड़ा करके लिया था, आ लागत है ही के लइके जाए, छोट छोट बनवाए, फिर इनके लोग के दिया। अया जीजी, सोचा रहे ना, अब की जन बनवाई, उ तीन तल्ला बनवाई, हाँ, आ जब ये बड़े छोटके का लिए तो कौनो बात नहीं, छोटके लाई ना, बड़के लिए तो बड़के कौनो बात नहीं, सोचे हम बड़की जन के दू तल्ला बना के दिया बा। का बात है भौजी? ठीक बा, हम सरिया लाई ली थे सिर्फ। हाँ, ई छोटकी लाई ले, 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 ले बच्ची तो है, ले ले। देखा था भैया बाबू बहनी लोग, अब तो काटत मरत रही, कुल चीज करत रही, हाँ। अब देखो कैसा फट ने मान गई। अरे लालची मनई आज तक ना देखिन दादा ये हम तो। हाँ, आराम जाने। अको रक्षाबंधन बाना था, अब गिफ्ट पिट्टू खातिर मर जात है दादा, साड़ी लोग खातिर मर जात है रे मोरी मैया। ये भैया बाबू बहनी लोग, आप लोग के रक्षाबंधन के हार्दिक शुभकामना। आप लोग अपने भैया लोगन के जाओ रक्षाबंधन बाना, हाँ, आ मिठाई मेर मेर के खियाओ, जन अपने लोगन के, तारे लोगन के भैयन के पसंद होए। हमहू जात हई अब रक्षाबंधन के लोग माने गए हैं, अब हमहू जात हई। हाँ, रक्षाबंधन बाने अपने भैया लोगन के। हाँ, अब भैया बाबू बहनी वीडियो अच्छा लगे तो वीडियो का लाइक कर दो, चैनल पर नए नए हो तो चैनल के जाके सब्सक्राइब कर लो भैया बाबू बहनी लोग, ताकि ऐसे ही मजेदार वीडियो आप लोगन के पास पहुंचा करे। अरे झिनकुक पापा, तू का ताकत है टुकुर टुकुर, हाँ नहीं का? आ चलो हमरे लोगन का दिया हुआ था बाटा, चलो हम लोगन का छुए नहीं जाबो का तू, हाँ? हाँ, बड़े जने चलो।